हाँ, नंबर उम्बर तो अबे ना परा है। हम तो तुका एकदम नालायक समझत रहेन, लेकिन तै तो काबिल निकर गए। तो जब इतना पैसा धरे रहे तै, तो बताए होते, हम केहू भेज देत का, ओकरा चला के लेके आवत गाड़ी आराम से। अरे भैया, सब बात छोड़ा, अब चला पूजा उजा हुए। लड्डू उड्डू ले आए हा? नाही भैया। तो कौन पूजा होए? पहले जाके लड्डू ले आवा, नहीं चार आदमी आए जइहें दुआरे अब। ले पैसा, जा लड्डू लेके आवा। जानता हा? हाँ। पहले ले जाके गाड़ी खड़ी करके आवा, और ओकरी बाद पैसा ले जाके लड्डू ले आवा। ले पैसा ले जाके निकाल, कहा तो लड्डू लेके आवा। लेके आवत ही हम। बांटा चारों ओरी। बहुत सही काम करिस भैवा हमार, गाड़ी ले आए दिहिस। अब हमका खाली कुछ करे के ना है ना। अब भैया खाली सेठ बन के हम घूमब यहाँ पे बैठ के बस। गाड़ी एकदम नई नई है, बहुत सही है, गाड़ियो एकदम।